का करी भैया बाबू बहिनी होरी, मारी जड़ा गएन जैसे पानी जैसे सार चल, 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 चल बहिनी होरी लागत है। मार दिमाग खराब होइगा नहाए में है। ऐसे तो चार पांच बल्टी से नहाइत रहे, आज एक्कै बल्टी से नहा लीन। मार दिमाग खराब होइगा कि हम कहेन चुप्पे इहाँ घमा लई खटिया डार के, दुल्हनियो आइन गा झिनकुआ के। अब तो खाना बना बनावा मिलबे करी सार है, नहीं तो चुप्पे बैठो हियाँ, इहाँ घमाओ। जिज्जी हो, ए जिज्जी। इनके त और जहाँ बैठो नहीं तिनी कुछ करे, जहाँ जिज्जी हो, ए जिज्जी लगाए रहती। ये नहीं चुप्पे हमका सूधे घमाए दिए। अब नानी के खटिया यही माई के गच्च से बैठी जइहैं बहिन, फैलहर फैलहर एमा बैठी है ना बढ़िया, कि तिनी के बैठी लई अच्छा खासा। अबहिन आके हम घुसुंडिया जइहैं, बैठी जइहैं। अरे जिज्जी, बड़कई जिज्जी, चली आओ, का आ हियाँ, घमाइत त हो खटिया डारे, आओ तुमहू आ जाओ। जिज्जी। लागत हमार मंझिली जड़ा गए, का भाई? हम जैसे जड़ानी हियाँ घमाइत आ जा, हमार बगल में बैठ हुआ है। का करी जिज्जी, मारे, मारे जाड़न के हम कहन हुआ दुआरवा हमरे घामे नहीं, हम कहन जिज्जी खिया लागत है दुआरे घाम, तनी घमाई आई जाए, मार दिमाग खराब होइगा नहायन तो ठंडा ठंडा पानी, दिमाग खराब होइ जा। है नहीं तो सरन में यहाँ तो देखो गीजर पीजर लगवा लिया थे, अब का जानी का ओमा गरम गरम पानी निकरा करे, हियाँ देहातन में यहाँ तो ऐसा कुछ सिस्टम ही नहीं कौनो का करे, वही में ठंडे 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 पानी से नहाए, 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 वही में मरन होइ जात ही है नहीं तो। हाँ बच्ची मंझली, अरे हुआँ शहर में यहाँ गए ना, जब दिल्ली में यहाँ तो का बताई। और ये गीजर का कहत कूलर से पानी निखारी निखारी के बढ़िया पिए, ठंडा ठंडा मौज आ जाए की बात है। अरे जिज्जी, वही का कूलर से पानी नहीं पिए, फ्रिजिया से पिए, तो कूलर से तो हवा आवत ठंडी ठंडी। उनके देखो, बलराम भैया के यहाँ हवे नहीं ना, फ्रिजिया से पानी पिया थे, पंचे कब्बो कब्बो लाइत नहीं रहन बोतल में यहाँ, तो अब फ्रिजिया से पानी पिया जात है निखारी के। अरे हाँ, वह मझली तना कहाँ हम पंचन का यहाँ गावन में यहाँ पता ही नहीं रहता कुछ। अरे जिज्जी, वाह जिज्जी, अरे बड़काई जिज्जी, लियो, यही बाकी रह गई रहे घुघुट्टा हो। सोचन कि नानी भरे खटिया चलत दुई जने कौनी तना एडजस्ट कर ली ना। अब इतनी सरका का हम कहाँ बैठाई यही माँ? इतना उ जान चटे रहती कि दुई की दुई खोपड़ी हम मैहा होरा भूजे रहती। अरे जिज्जी कहाँ हो? चली आ, इसी घमाई थे। आ छोटका तुमहू बैठा हुआ है। लियो, इन्हा को जाना ठंडी नहीं लाग के। अरे हाँ जिज्जी, हम कहन ला थोड़ा घमाई आई जाए, हमरे दुआरा घामे नहीं निकरा, तो हम कहन जिज्जी खटिया डारे बैठी हुई है, लाओ घमाई आई जाए, बहुरिया के हाल चले आई जाए। आज तो बहुरिया भाई पहले उठी रसोई है, का बनाई से ला पकौड़ी उकौड़ी खाई जाए, थोड़ा छानी से होई तो। ई घुघुट्टा ह पकौड़ी ना कौन नाती के हमार बहुरिया छाने, आ ई बैठ के घुघुट्टा ह खाए, घमाए के तो एक बहाना है, घुघुट्टा ह वहीं पकौड़ा खाए। अरे हाँ, हाँ, छोटकी आ बैठ हुआ है। आ पकौड़ी खवाई तोही का बनवाए के, आ। आ तो बैठी जगह तो दे आओ जिज्जी, कहाँ बैठी तुम्हारे खोपड़िया पे है? अरे थोड़ा थोड़ा खसकत जा, हम ये एडजस्ट कर लई। बैठ गई को नहीं कि और जगह दई छोटका। देखे बहिनी, वहीं घुसी घुसी बैठ गई है। हमारा फाइल हमका रहा बढ़िया, आराम से बैठी रहन। आए के घुस के देवराना जेठाना दुई जनी बैठ गई वहीं जगह कब्जियाए ली, जैसे इनके बाप का खटिया है। अरे दुलहिन, अरे पकौड़िया कोड़िया बना ला, हम पंचे आयन, तुम्हारी काकी चाची बैठी, बना ला बच्ची, खाई मारी जड़ागन, नहा के आयन, हम कहन थोड़ा दुलहिन के पहले उठी रसोई का टेसटी टेसटी नाश्ता करी आई जाए, है नहीं तो दुलहिन तो निखरते नहीं, का जानी कहाँ घुसी है। अरे वहाँ नहा धोवत होई, अब का वहाँ वही के कौनो काम धंधा नहीं ना, बस पढ़ाई करत है, कौनो कोर्स करत है, बतावत रही। तो वही में राती भरी वो पढ़ाई करत है, ब्यार में यहाँ उठत, अपन नहाई धोई तो बनाई आराम से। काहे छोटका मंझिला नाश्ता नहीं करके आई का? हमरे घरहिन के भरोसे आई बैठी गई दुई जनी। जरे जाइन के नाश्ता में लागे आगे। हम तो आने की चली घमाए आई जाती, इनके दुलहिनीवा के हाल चाल ले आई जाते। ई बड़काई जिज्जी तो और सोचती के मारी इनके नाश्ता खातिन, पकौड़े खातिन हम बैठी हन। अच्छा गुस्सा ना दुई जनी, अब देखो मंगवाई थे नाश्ता पानी, बैठी रहो। चलो बच्ची बहिनी होरी चाट आ गए, चाट। बहुरिया बनउबे नहीं में का करे। चाट लाए बड़कऊ, चाटे खा लेबे तो जाब अब हियाँ से। भगवान हमारी सुन लिहिनी। आ झिनकुआ के बप्पा हमरी खातिर ना चाट लावा, आज खाबे चट चट। मजा आ गवा आज, इतना खुशी मइहाँ काहे आज अपने मन से बिना कहे चाट लइके आ गवा। है, स्पेशल चाट लइके आएंगे, बहुरिया का अपने खवाएंगे, ठीक है? अरे बहिनी, या तो कहू के मुँह पेटे न जाई, ये तो दुल्हनिया खातिर नहीं आई चाट, हमहिन पंचे मुँह बगारे बैठिन बिना मतलब। अब झिनकू के बप्पा, हमरे शरीरिया में ज्यादा आग न लगाओ, आग। तुमका भगवती माई लौट के लई जाए, कब हमहू कहिया चाट ला खवायो रहे, हैं? बिना कहे तो कबो न खवाए होइयो। और जब जब कहे ना कि चाट गोलगपिया खिला दे, तब तक कहे कि हमरे जेब में पैसा नहीं है, हैं? और दुल्हन काल चली आ रही, वही की खातिर चाट लाए भाई, चाट, और का नहीं। हमरी खातिर कबो न चाट जुरी होई। जिज्जी चलो, हियाँ चला जाए भाई बम्फर लड़ाई। अरे तो यार, वह नहीं, नहीं, बहुरिया है अपन जौन है, हम कहन ला ले आई, खवा दई का हुआ। तुमहू तो खवावा करी थे, मौके मौके पे यहाँ खवावा करी थे। अरे नहीं, नहीं, आई है शादीशुदा, थोड़ा वही का मन लाग रहा है, हम कहन लाई लाई खवा दई इनकारी सब चीज। और कैसे कहे जाई है, कैसे रहा कि जौन है कि पापा मेरे लिए मार्केट से कुछ ले आना, खाने वाने की चीज। तो फिर अबे लड़िका तो आबे करे, हम कहन लाओ एक दन्ना चाटे लगवा ली, यही ठे बिकत रही गाँव में यहाँ, तो अपन ले आन वैसे साइत रहन तो। देखत बहिनी हो रे, देखत भैया बाबू लोग, देखत हो? हमरी खातिर कबो करिस रहा, देखे? वह टुटही साइकिल में या वह बिना कैरियल के, बिना कैरियल के घुमावा करत जहाँ देखो जहाँ। अब बहुरिया खातिर कालिन चली आ रही, आज सर पर चढ़ाई लिहिन। देखत भैया लोग, ला ये चाट चुप्पे न हमका दे दे, वहाँ भितारे का ना जाई, समझ ली हो। और लावा करो तो दुई पत्ता लगवा के आ लावा करो, अकेले खातिर नहीं। दुल्हन से पहले अब हम हैं, समझो? हमारे बिना परमसीन के कौनो चीज लइके ना आवा करो। अरे यार मटकनी, परमसीन नहीं कहत, परमिशन कहत, परमिशन। अंग्रेजी न बोला करो, बहुरिया आ गए, नहीं वह हंसी तुम्हारी ऊपर। छोटका मंझला होरी, ज्यादा दांत ना काढ़ो और चुप्पे अपने अपने घर का दुई जनी निखर लिए हियां से, नहीं तुमहू पंचन का बतउबे। जाओ जिज्जी, कहे कि बहुरिया से देखो पकौड़ी बनाए खवाई थे, तुम जाओ जिज्जी, बहुरिया का बनाए खवाई, बहुरिया का बनाए खवाई। और देखो अपनी खातिन चाट मंगाई से, और तुम्हारी खातिन कुछ नहीं। यही भी कहे तुम्हार बहुरिया, ऐ जाओ जिज्जी, हमारी बनतू रही कि पूरे गौवा में यहाँ हमरे से नीक, हमारी बहुरिया से नीक कहू बहुरिया नहीं ना, है नहीं तो बातें करे सबका आवत है, बाद में यहाँ पता चलत बहुरिया के राव रंग, ज्यादा पहले उड़े का ना चाहिए उड़े का। अच्छा, तो शुरू कर दिया पंचायती करब। अबहिन हमरे बहुरिया कहिया दुई दिन नहीं आए भाई, पंचायत करब शुरू। पकौड़ी नहीं बना खवाई तो पंचायत करब शुरू कर दिही। चली जाओ नहीं, एक एक अबहिन घूसा दिया भी 2.5 किलो हाथ अपन। यही थे घुसमुड़िया जे दुई जनी, भरी भरी मुँह माटी खइहो। अरे भैया बाबू लोग, हम तो कहन लाओ दुल्हनी में खाए पिया देती, नेकी कर लई, तो यह मोटकी आगे खड़ी होई गए। अब बता हम का करी, राक्षसनी जैसे आगे खड़ी होई गए। और का कहत वो राक्षसनी के नाम आई है, जौन हनुमान जी जात रहे तो गली में यहाँ रस्ता में यहाँ खड़ी होई गए रहा, का जनी का कहत, का कहत वही का, कौन राक्षसनी? अरे आपे लोग नाम बताए वही का कमेंट करी के, तो वह अगहे खड़ी होई जात रहे, वही तना यह अगहे खड़ी। का करी अब बताओ, यही का दई दई। ले मटकी, तोही खा ले, ले। बहुरी अगली औरे दिन लेउबे। अच्छा चल ठीक, खा ले, तोही खा ले। नाही तो बहुरिया कहिया दया जाए, काहे लिए हमका खवाई हो? हम को आहिन तुम्हारी, खाली नौकर की तना नौकरी करी तुम्हारे घर के, बहुरिया के दया जाए। अच्छा चल ठीक है यार, तोही खा ले, ठीक कही तो दी ना, तोरी खातिन लान है, खाली हम मजाक करित रहन, खा ले, खा ले। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, देखा तो कत्ती जल्दी बात पलट दिया, देखा। देखा तो भैया बाबू लोग, लड़ी झगड़ी के काम तो बनाई लीले, चलो एक दोना चाट खाई चटकारी लइके, बढ़िया मजा आ जाए, मजा। देखा तो भैया बहिनी लोग, हमहू का नहीं पूछिस कि लियो अच्छा तुमहिन आधा पत्ता ये हमसे खा लियो। अब मोटकनी का यहाँ खाए का मिल जाए भैया बहिनी लोग, बस या फिर कहू का देखत नहीं, सब सपार देत कुल। अब पेट भर गया।